अरे जीजी, का गाए बजाए बहाए डारत हियो? अरे का करी बहिनी, ये सैतिया तो बैरिया नाय डोलत ही कि डोली जाए। मारिया गर्मी के ई पसीना, ई पसीना कि जीव चकचकाए गवा एकदम से नी। हो जिज्जी, सही कहत हियो। अरे सैतिया तो बैरिया तनी भर नाय डोलत ही, मारे गर्मी के जीव ऊख बीख रहत है। और यही कुल महीना में बहिनी लीला सांप गोजर उधरियात है। हाँ बहिनी, ई बतिया तो सही कहो। आ बैठा हो। अरे जिज्जी, बड़ी बड़कवा तो ऊपर बैठा, हम यहीं बैठी जाए थे नीचे वाई। अरे बहिनी, तुहू जवन बात करत हियो, आजकाल के आई छुदकिए मूड़े बैठत ही ना, और तू तो जान लियो पुरान चिरान होई गवा, बैठो अन्हरिया खटीवा पइहा। अरे नाय नाय जिज्जी, अरे बड़े बड़कवा की इज्जत करबो तो अपना इज्जत होई। कल के दाँव तोहरे सथवा ऐसे करता, हमार पतोहियो तो हमरे सथवा ऐसे करे। हाँ त बहिनी, उ तो हइये है, अन्हरिया बैठी जाए त है। हे बहिनी ललका, अरे उनके झिनकन के लड़का बिहावा तय भई गवा? हाँ जिज्जी, तइन भइगा समझ लियो। ई काहे अस कहत हो बहिनी? अरे केहू के बियाह गौन तय भवा जा, तुहे कवन दिक्कत है? हो जिज्जी, हम्मे दिक्कतिया नाहीं है। अरे जिज्जी, जौनिया गर्मी में लइके गया है जून जुलाई मइहाँ कि तरिया तपे, ऊपर तपे, मार तपनी तपना रही दादा वही गर्मी मइहाँ। हाँ बहिनी, अरे वही असढ़वे में लइके गइया राम हो, मार जिया नात बात अइहाँ बरतिहा सरतिहा सब हम किरवा भात गबर गबर खइया, ओहो। हाँ? तब जिज्जी, जौन बरखम ठना है, हम केचरवा पाँ पाँ मचा रही जवन मियार काए। अरे बहिनी, तो उनका मेहरारू चाहत रहीन कि हमार बची जाए, नाहीं तो बरखम कौन जरूरी रहा करे कइहाँ। अरे वो उधर लेके चली जाती चैतवा, ई तो मतना बढ़िया दिन हुअत है कि जौने जवाब नाय। तब जिज्जी, अरे समना मना त पइबई करिहैं, कहत कि बिटिया के बपवा बड़ा धनी है। हो जिज्जी, वह वाला हाल है। अरे नाऊ बाबा, नाऊ बाबा मुड़वा में कई बार घबराओ ना बच्चा हमारी अगवाई आई। हाँ, फैकत बहुत ही नहीं आए। अच्छा तो हटावा जिज्जी, तोरे हियाँ गौनवा आई बेर है कहिया आई? बस बहिनी, कल्हियाँ तो है, कल्हियाँ हमार बच्चा आई जइहैं, तो तनी हवा बयार के सुख मिली हम्मै। अच्छा, अरे पंखा वंखा तो लेबे करी मेहरिया उनके। हाँ बहिनी, तब कहेन उनके बप्पा, हमार बिटिया गर्मी में नाय रह पावत ही, जाई तो बूढ़ा केरा लगाई पंखवा, और वहू बयार वयार लागी बहिनी। हे बहिनी, तुसे कही तो है, अब तनी भर हमें तनी भर सुख मिली वल्ले बैठे के। अरे हो जिज्जी, हमें लगावे दिया तब जानो, न तो आजकल के मेहररुए बिटिया ही न कि आपन चीजिया बड़ा चीन्हत ही न। हाँ या नाय बहिनी, हमार पतुआ बड़ी सीधी है, जवनी मियर बतुआ थी फनवा मइहाँ कि लागत है कि जैसे फूल हो गलत ही। बतारी काटो नहीं कि अब तो तहार गोड़ और भी मना पड़ी। अरे हाँ जिज्जी, तब तो भैया है, अब पंख बयार खायो बढ़िया से नी। अरे हाँ बहिनी, जब भगवान वही लायक कार्य है, तब काहे ना खाबे? अबहीं हमरे गाँव भरन केहू के पंखा नाई है, सोच लियो अबहीं। बहिनी, सबसे पहिले हमरे खिया आई। हाँ, तब जिज्जी वो तो हइये है। अच्छा तो जिज्जी हम जाइत है अब। जा बहिनी जाओ। जाए ना तो हमार गैवा बहुत पियासी रही, जात रहे पानी देखावे तो तहार गनवा सुनिया ना, तो हम कहन जाई वैसे तनी मन मनसाहिन के आई, जिज्जी से थोड़ा मिली आई। जाई था जिज्जी ना। हाँ जा बहिनी जा। कल हमरे पंखा आई जाए, यही बढ़िया लाइनिया से बिछाए खटिया या वल्ला बा। अरे हाँ जिज्जी, तब तो हइये है। अरे राम हो, बड़ा गर्मी हियाँ परत है दादा। ई तो कहा बप्पा हमरे पंखवा दे दीन ना, नाहीं तो निकुल जाइत हियाँ ताऊ। अरे बहिनी, का करती हो? अरे कुछ ना जिज्जी, आओ बैठा ही। हाँ, हाँ, बहिनी, आइत है। अरे मोर मैया जिज्जी, अरे दादा, देखा, देखा, पत्तिया वत्तिया कमे नाचत है जिज्जी। हम तो राम दिया कहित है, अबहीं तक हम पंखा देखे नाई रहेन। अरे चुपाई चाटो, न तो कही ये दुनो मिली पंखा नाई देखेन कब्बो आँखी से नहीं। यही मेर उ करेउ, एक्टिंग करेउ कि लागत है कि तोरे क्या पंखा, फ्रिज, कूलर सब है जानी। अरे जिज्जी, खटिया बैठो हो। अरे जिज्जी, पंखवा करिया मुहा कई के बैठो। अरे ना, ना बहिनी ना, पंखा बयार हमें तनी भर नाई नीक लागत है। हाँ? अरे बहिनी, हम पंखो करिया बैठी त हमार देहिया वहिया चुनचुनाए लागत है, यही मारे हम पंखा नाई लगाइत कही हो। अरे मोर मैया जिज्जी, कतना झूठ बोलत हिन, चाहे आँखी ना देखे होया वहीं तक के। अरे अच्छा तो ई सब हटाओ, अरे तहार बूढ़ो वल्लथिन पंखवा करिया? हाँ जिज्जी, काहे ना वल्लथिन? जा बहिनी मारो, अब तुहार पंखा हुए तुहे वल्लई चाही कि उन्हें वल्लई चाही? तो का भा जिज्जी? भाई बाबू रही भाई, अरे तहार बप्पा दिहिनी तुहे, तो तुहे सबका वल्लई चाही, अरे उन्हें सबका थोड़ी ना वल्लई चाही। हाँ, अरे वो मोटका बहुत गुण कहिन, आज के दौर वल्ली है दुई चार दिन, काल के दौर पंखवे पूरा लई ले है, तब वल्ली आराम से, तब कुछ ना पैबो वल्ले बैठे कहीं। हाँ, अभी तो बहिनी सोचो कि हम सब तुम्हें सिखाइत भराइत है, तो सिखाइत भराइत नाई है। हाँ, ना दिया करो वल्ले वल्ले कहीं, हाँ। जैसे आवा कहीं तैसे बंद कर दिया करो, ना तो उठाए के रख दिया करो। या जिज्जी, हमें नाई करा ठिकाता है। भाई बाबू रही भाई, तो कह दिया करो कि अम्मा हमार बप्पा दीनी पंखा, हम ना दिया बोल कहीं, हाँ, तुम्हें जानियो कि ता तू ना कह पैबो। हाँ, ऐसे कह दिया करो। नाई तो आज के दौर तहार पंखा छकावत ही, काल के दौर तहार बक्सा ले हैं, परव के दौर तहार खटिया मसेहरी ले हैं, तो तू कहाँ रहबो, हैं? बताओ, गलत कही तो कहा बहिनी? हाँ बच्चा, जिज्जी सही कहत हीन जानियो। और जाओ कुछ बोले तो पकड़ झोटवा नोच लिया करो मोटका के। अरे बड़की पतोह से तो ऐसे ही करत रहीन जानियो। हाँ जिज्जी, सही कहत हियो। अरे लैनिये से बिछा लियाथिन खटिया, और वो ले जाथिन टंगरा पसार के अगवै। ता जिज्जी, हम नाई जानत रहन इनके गुना। अरे बहिनी, नाई जानती तो जानी जाबो, दुई चार साल रहबो, जानी जाबो। और बहिनी हो, जो कहो कि हम सब सिखैत भराइत है तुम्हें, तो ई सब हमार सबका काम नाई है। हाँ बहिनी, जवन कहा तवन कसम खाई ले, हम सब गलत राह केहू का नाई देखाइत है। हाँ, तब, अरे ऐसे, ऐसे बड़की पतोहिया सथवा करत रहिनिया। और देखियो चाहे आज अब्बे आई है, तैसे कहे, "जा पानी लेके आओ, ये लेके आओ, वो लेके आओ," कुछ ना दिहो तू। हाँ, कुछ उतना बूढ़ थियल नाई हिन माई कि करे खाए लायक नाई ही ना। सही कहत हो जिज्जी, अब ना करब, कुछ ना करब इनके हम। हाँ, जाई बहिनी, तो कहीं देख ले, तो कहीं हमरे पतोहिया के भरत रहिन बैठी दोनों जनी। कुछ ना जिज्जी, तू बैठो, कुछ कहिया तो भई लागे बताई बिन कहीं हम। आओ, आओ जिज्जी, आया ना तोहर पतोहिया दिया खाए। अरे ठीक ही हो बहिनी, आई गई दिया खाए, तो हवाइयो खा ले तनी पंखा खाए, कहाँ दिया खाए पाओ सभे। ए तो कहती हमें नीक नहीं लागत है। अरे ना, ना, जिज्जी काहे ना खाबे? अच्छा आओ तू बैठा अगवा, गर्मिया ही पसीनावा देखो क्या चुअत है। आओ तू अगवा बैठ जा पंखवा के। हाँ बहिनी, गर्मियान तो बहुत है ना। आओ तू एनहरिया चली आन, हम आओ यहीं बैठ जाओ खटीवा पे यहाँ। जिज्जी तहार पसीनावा कितना गंधा आता है। या बूढ़ा, तोरा बड़ा गर्मी फफानी है। हाँ? तोरा बड़ा गर्मी लागत है? जब नाई रहा पंखवा तब कैसे लगाए लगाए वल्लत रहियो? अरे बहुरिया, तुहे का होई गवा है? अरे मने हमें कुछ नहीं भवा, चुप्पे, अच्छा मेरे पंखा के आगे से उठ के चली जाओ, बताया दी था, हाँ। मने तुहे होई का का है हो? कवन में बढ़िया बोलत हियो? बड़े छोट के तनी लिहाज वहाज है कि नहीं? जाओ, जाओ, ज्यादा हमें लिहाज ना सिखावा, जानियो, नहीं तो पकड़ के नदिया उठाए भाई जाए, पंखा को धरिया गिरबो, जानियो। अरे मोर मैया जिज्जी, अरे ई कौन उतीरा हुआ पूते पतोहन काए? ओ ही रे मोर मैया जिज्जी, अरे दादा यही गर्मी में काम धंधा कई के आयो, और बलिया सुनो हो, हो जाओ भगवान। उठो के बूढ़ा के नाई हमरे पंखवा को दिया था, तहर बप्पा नाई दी ना कि पंखवा लगाए पल्ले टंगरा पसार पसार के। चुप रहा बहुरिया, बहुत तहार बर्दाश्त कर चुकन हम, हाँ, चार मनई सामने इज्जत ना दियो। हाँ, हाँ, तेरा बड़ा इज्जतिया है, इज्जतिया हो तो दू पूते पतोह के सामान ना काउ कहियो, तहार हम सामान छकाइत है? तब और का, लगाई के संझई में मली जाती पंखा हमार तू। ई बताओ, ई मंतरवा तोहे के दिया है? के मंतरवा दी हम्मे, हमें नाहीं पता है। भोतरी काटौ नहीं कइ, तू हमसे जबानी लड़इबो? लिया भोतरी काटा, तू भगबो? अरे नाहीं दिया जिज्जी, ई सब ना करो जिज्जी। अरे नाहीं जिज्जी, ई सब ना करो जिज्जी, ना मार मरौछा करो सभे। नहीं ये ले ले, ये काल के आई, ये हमें डर रुआब जनावत ही ना। और ये हमें मारत कसीन देखो। अरे दादा, हम नाहीं मारित है, हम नाहीं मारित ददाई, तू है, तू हमें मारत हियो। अरे दादा, खटिवा हमरे ऊपर बहाई दिहीन। यो भतारी काटा, तू का हाथ साफ करे हुई अम्मा? भाग भाग, ये सनी आज मोटकी के तो हम मजा निकाल लिया भाई। लिया पंखा बहा लिया बो ना, आज तो एका कूच काच के हम बहाइन दिया भाई। ये भतारी काटो जिज्जी, तू यहाँ से भाग चलो जानियो। ये दादा, ये दादा, हम्मे मरी है। अरे दादा, हम नाई मारत रहन तुहे, ललका जिज्जी मारत रहीन। भतारी काटौ नहीं काई, ये दादा, हमरे घर मा आग लगाया रहीन। अब देखत भैया बहिनी लोगे, अब हमरे घर मा आग लगाई का क्या दोनों जनी भागी गईन ही, हैं? अब बताओ, हम तनी भर पंखा खातिर अपने पतोहन मारे ना। यही सही कहा जात है भैया बहिनी लोगे, अरे दूसरे के भड़कावे में नाहीं आवे के चाही, पहिले अपने आँखी और काने सुन लियो, देख लियो, तब केहू दूसरे कहा माने के चाही। लियो खाओ पंखा बयार जाइत है हम। देखो भैया बहिनी लोगे, अब क्या हमरे घर मा मार कराई चली गई दोनों जनी। अब कितो जाई बताई इनका दुनियन के हम। अच्छा तो ठीक है भैया बहिनी लोगे, जाई थे इनसे दुनियन से हम निपटी तो है। तब तक आप सब वीडियो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो और कमेंट कर दिहो, कमेंट वाला वीडियो फिर आवे वाला है।